हम का चुक जाता है का? चुक ना जाए तो। रुका तो। सोना चांदी होत ना, गटइया उड़ा दीत तो। और? भैया, तो फोनवा गिरा बा। मजा आएगी भाई। अरे ठंडी, कान के दिन पड़े। हे, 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 इतना तेज जड़ाता। ए, ए, ना करा। पैरा हम खरीद के लाई, भैंसी के पड़िया खवाए बिना, तू बार के तापत बाटे आए। एक आटम का चुक जाता है का? चुक ना जाए तो। हम भैया से बताओ देबी हो, जान लू फिन। का भैया से बता देबे? हम भैया के रुपया ना लाग बा, हमार जांगर लाग बा, ठीक बा? जांगर लाग है तो काटम कुछ होई गयो का? हम ना मेहनत करित का? का मेहनत करत है? अब की एको धान पीटे गए रहा, सारा महीन धान अकेले पीटे, अपने तो लगन चला जात रहा। अरे ये कमाए के रहा तब तो, तो का? तो ताप लेन तो कुछ होई गयो का? आइत घरन के तोरे? जाए के लकड़ी चीर ल्या, अनाज चूखुर बिन ला, अनाज पाती बहार लाओ बगिया से। हमार पैरा नहीं तापे के बा। पैरा नहीं तापे के है तो जराता कहाँ जाई ठंडी में, बताओ तो हम। उहे तो मौका दे जा, बगिया से पाती बहार लावा, नहीं तो रजाई मोला रहा, तो कैसो कोनो काम धंधा ना रहा। हाँ, तो दिनों रात के रजाई मोला रहा बे। तो फिर काम कइले ना, लकड़ी चीर ला। का? बगिया में तो नहीं, पेड़ झुरान बा, जा काट लावा, काट पेड़। हम कहू जे रोटी बनाओगे तो कहू जे तापे का। वो हमारे आटे का, सझिये में बाटे, बताओ तो ये। सझिये में बाटे, जो कहबे दू तीन जने से, "भैया चला कटा ले पेड़वा, लकड़ी तापे बिना बा ना, ठंडी पड़त बा," तो अगला जाए ना। क्यों ना सुनते हैं, तू बहुत बोलत क्या? तापत रहे, तुझे बताओ, ये बुता दिया आके। तो हमार पैरा ना तापे के बा, बस बता देते ही। चाहे तापा और चाहे जिन तापा, ठीक बा? हम जाते चीखुल लेके आओ, तापू ठीक न होए। हाँ, जा ला ले। एक आध पैरा कम से कम एक चलावन का होस, एक बार से तापे आ बाटे। जगत चोर। कहो मटोले, मटोले। अरे चलबे ना यार, चीखुर उखुर जुगाड़ करबा, ठंडी की ना संझवा के। का हो खटोले, हमरे सब जुगाड़ भा है, हम गए संझे कल आए, कल आए। ओ, इतने में का होए यार? इतने में का होए? दू टाइम के खाना बने और का होए? खाना के ना कहते, तापे बिना। हाँ यार, तापे बिना त ना लाई भाई कुछ हम। ना लाउबे ना तो तोरे बाबू अइहें संझवा की ना कामे पर से, तोका फिर सही कह देंगे। का सही करिहैं, जौन आटे कह देब, आप व्यवस्था कइ जावा करा। हाँ, बुढ़ाई दाँ कमाबो करें, मतलब मजूरी करें, ओकरे बाद आके व्यवस्था करें, तो तापे तू ही शरीर तोड़त बैठा रहा से, हैं? का करी बे, ठंडी बहुत के निकरे के मने ना खात यार। उ तो हमहू जानते हैं, लौंडा है ना, लौंडा ठंडी लगबे करत। ना, तू बुढ़ा गया है ना। अरे हमरो लागत गया है, मतलब बाबू के तोरे वाला जौन कमवा करत हा, अब सोच ले इतना ठंडी में घर तरी मारत ओरत होइहैं, लेबरेंत करत ही, हाँ। ईंटा उटा कितना ठंडा रहत पानी में। यार बतिया सही कहा था। राय दे बाबू अब के अइहैं तो उनके पीछे हीटर बांध देब हम। अरे यार, कल के पहले चीखुर बिन ला हुए बहुत बड़ी बात किया जौन हम देखे बाटे जी। एक जगह देखे, पहले ई बतावा। हाँ। ओस तो रोज ना तकतका रहत रहे, आज के तकतका ना, तगुआ ना, चीखुर बटोरे चलब, बहारे चलब। अरे हमरे बाबूजी बमक गई ना आज। कहीं ही सोवत आ, इनाक जाके तापे तूपे जुगाड़ कर ली। वही चूल्हे में घुसुर के हाथ सेकत है। एके मतलब आज तू मारो खाए है गुरु, तबे तउआ ना, चाहे झूठे ही बोला हियाँ। नहीं, मार ना खाए, तनिक मार खाए बस। अरे चला, तनिक जान ला ढेरे हो जाए। चलबे के ना, ना हम जाई। नहीं चलता है महू। हाँ, नहीं ना पाउब तो बिगड़ा जाब। खरौचो ले लेता उसे हम कहत रहे। हाँ, खरौचा चला पाती बाहर ला तू हूँ, हमार खरौचा टूट गया, चार बात हम सुनी। इतने वो है तो अपने घर से लेके आवा करा। चला, हम तो चीखुर हेरब, लकड़ी हेरब, पाती आज न बहारब। जल्दी जल्दी है, पतिया बिन निकल दे। इतना हुआ तो का पाती को लाला पड़ा है। ठंडी आई हो न मिले, बाहर ले जिए सब। अरे चला। हट जा। हाँ, अपना ना लाला पड़ा है। ए, हम बताए देब अगर लग जावे। हाँ, तो पहले तू देखे होता तब ना कहता ना, बताए देब। अगर तोड़ता बताए देब, हम चिल्लाए देब भाई कि तो तोड़ा जिन। जानी न पहिए पे तोड़ तोड़ के भर ली ही नहीं थी। हम बताई, गोहार मचाई। ला, ला ओकर बस। हाँ, तू पातिन भरा बस। तो तू? लकड़ी हम लइ जाबे का। हम गोहर लगा देब, लइ जा। चला दोनों जने बाँट ली जाए ना, हम सोचे अकेल लेबे तू। अकेल लेबे तू? चला तू हरिक तू ले ले, हरिक हम। ओ कइतिक तू ले ले, कइतिक हम, ओ कइतिक कम है तो हमका दे देता, जौने कइतिक ज्यादा बा ले लेता है। चला इतने पर से तू ले ले, इतने पर से हम। नहीं, इतने पर से तू ले ले, इतने पर से हम। हे भाई। हाँ। ई तो हरियर है, एका मारा गोली। कुछ नहीं है, शंका बनी है तोहरी, ई जंगल आटे ना। अरे भाई, सुन, वो चेखुर बाटे खूब, आओ चली ओका भर ली, तो हरियर है। रुका तो। देख के दौड़ा, अन्हरे खान दौड़ता है। जानथो कहूँ जंगल आटे, शंका है तोरे पास। अबहीं ना भागो तो पकड़ जाए तो सटाई हो जात। शुक्र करो यार, बचाए ले। बचाए ले। जब कहा थे केउ गोहरावत है तो नहीं। हे आया देखा, आसमान से गिरे धरती प अटके। या। तू एका ले ले, हम एका। नहीं, तू ओका ले ले, हम एका। तू ओका देखा पहले, हम जा। यह का नौटंकी रहा यार, तब तोरे साथे आग मन ना कहा था मैं। तो आधा आधा भर लेना, जो जौन भर पावे। अरे तो हम ओमनी जो भर अपना धक्का छोड़ भरता हूँ। अच्छा, ही जुड़ा है। जुड़ा है। आप जान ले गट। और का? ये भी। हाँ। हम तो कहते ही बोरियो में भरे में टाइम लागे। हाँ। और हम तो कहते इसे कुछ हेरा बांध के मूड़े पे लाद के ले चला जाए का। एमा तो जानी न पाए का ले जाता है। वो सब देख लिए ना, मांगू लिए। बतिया सही कहता, ठंडी इस तरह पड़ता है कि घरे से निकले के राजी ना रहते हैं। बहुत नन पे देख तो। ए, तू लखा, उ बड़ा होशियार है। हम देखे लागी, तू जना भल्ला ढेर हमसे। अरे, पहले तू देख ले, बाद में हम लख ले। तो ऐसा करे, तू ढेर भल्ले या तू लखा। एक तो भरात ना बा जल्दी जल्दी। भर बे जल्दी जल्दी। हमरे के डंडा आवत है, का करी? हे बे, हे। हाँ। खजाना मिल गया। चल बे, जौन आटे लूट के आधा आधा बांट के अमीर होइ जावा जाए। मोबाइल दू बड़क ना। का बा? अरे सोना चांदी ना मिले बा। तो कौन खजाना मिला है तोहका? लकड़ी, लकड़ी, मोट मोट। हाँ यार, हम तो का भल्ला में का? ए, ये अपन करत है तो ना नीक लागत, हमका बता देता ही। अरे तोहू ले पूरा पेड़वे तो बात है जतना तोड़ा। हाँ, तू तो नाटा बाटा पहुँचबे है ये ना। तोड़ दे भैया। नाही, हम ना तोड़ब। उठा दे हमका, अच्छा उठा दे। हाँ, उठाई दी, चला तोड़ ले तू। जे जेतना तोड़ पावे लइ ले। हाँ, हमका उठाए जा, एक हम तोड़ ले, तू सब तोड़ ले। नाही, तू उठाऊ तो ना। देखा, देखाए हम भाई, बेईमानी ना है। देखाए हम, एक हमका दे दे आधा। रात हम कोनो दिन अकेला हुए का लइ जाब, चला। हट बे। उठाए दे तनिक यार। नाही। देखा हा हवा का, देखा हा हवा का। ये जो ए! का भाई होता है? यार नहीं, लकड़ी तोड़त रहन भैया, तो मना करत रहे, चीखुर भरा चीखुर, पर लकड़ी तोड़ के बहा देत रहे। ए, ए, चश्मा रुक बे पहले, हम कहाँ पहुँचब, कहाँ हम तोड़त हई? हम यार ना पहुँचत भैया। हाँ? भैया, वो देख ले, हम चीखुर अकेल भरे, लकड़ी ना भरे। के कहे चुकुरिया भरे क्या, हाँ? या के नहीं, कहे? या नहीं। अरे, अरे तो यार, चिखुरिन तो आटा है। फिर पूरा ओका पहले का पूरा? सोना चांदी आटे तो हाल ली नहीं, ऐसे मारता है। सोना चांदी होत ना, गटइया उड़ा दी तो। और का, हल्के में ना लेवा करा भैया का। तुहू कुरवा सबो का। हम आऊ? हाँ। भैया, तोहरे बगिया के ना, हम दूसरे बगिया भर के लाए ही। चाहे जहाँ से भर के लाए, पकड़ा हमरे किहाँ का बाटे, देखा कुरवा। भैया जानता है। हम अजुए अकेला है, ये तो है पूरा खत्म कर देना, नहीं लेगी। अरे। भैया, हम ना लइ जाए, झूठ बोलता है साला, हमका खुद लिया के आई सिंह तोरे बगिया में। हम लिया के अपने कहू कि वहीं चला। खाई ले अपने गर्लफ्रेंड कसम ना लिया के आया है। तो हियाँ आ, पहले हियाँ खड़ा हो। हमरे कहाँ गर्लफ्रेंड हो बा जौन कसम खाई? रड़ुए मारबे सारे तू ठंडी में। दोनों मिला कान पकड़ आपस में। पकड़। पकड़ ले बे। आपस में कैसे? तो इनका पकड़। चल, उठा बैठी कर। ए, उतार ले अपना साड़ी। पहले दिमाग खराब आटो है, उठा बैठ कर, पकड़, पकड़। आपे आपे पकड़ के बैठे। चल ठीक है, बैठ, बैठ, नहीं रात तो कष्ट भी नहीं हम। और उठ, उठ, उठे के, उठे के। बैठे के है, उठे के नहीं के है। उठा बैठा, उठा बैठ। भैया, तो फोनवा गिरा बा। कहाँ गवा खटोलवा, हैं? कहाँ गवा? वो तो घर से निकलन के जाते पाती बहारे, का भा? अरे पाती बहारे ग रहन त हमरे बगीवा मिली है, हमरे डरिया तोरे के मिली है। वो ग रहन हमरे जौन आटे पेड़ झुरा रहन तो हमा जौन तोड़ तोड़ भरत रहन। पकड़े तो जौन भाग लेन। अब का करी, ओका इतना समझाइत मगर उ मानत नाय। उनका घरे पैरा बार के तापत हन, बिगड़े तो चला गए नो बगिया में पाती बहारे, पतिये तो बहारत रहा। हाँ, पतिये नाय बहारत रहन, पेड़े से लकड़ी तोड़त रहन, उनका समझा लियो। ना तब की देखा पड़ी, तब की गिरा के कचरा वो जो सही दवाई करावत जाबू सब जनी। चला ठीक बा, इतना ठंडी पड़त बा रे, तोड़ लेन थोड़ सा लकड़ी, तोड़ लेन तो का भा? अरे तोड़ ताड़ काहे तोड़ ले भाई, हमरे घरे में तापई वाले नाय बाटेन, हमरे घरे में बूढ़ बुजुर्ग नाय बाटेन, तुसे तो हट्टा कट्टा बाट्या। अरे अधियब तोड़वा ले होते हैं। अरे अधियब काहे तोड़वा ली, हम तोड़े बिना नाय बाटे का? बताए बैठी आ तू, हमका समझाए लो, बताए देते ही। जाते हैं तो पता नहीं कहाँ से आई गए।